कहो ललका जिज्जी, देखत यहाँ सासू अम्मा के, मने जब से उनके बेटवा भा है तब से हमरे सबका तनिको पूछती ना है। लागत है यही उनके गया के गजाधर यही सब पार करिहैं। हम सब घर के सदस्य नहीं। मने एतना भेदभाव हम तो सोचे ना रहन कि हमार बुढ़िया एतना भेदभाव करे हमरे साथे। अरे जिनी पूछा दखिनहा, हम तो देख के ना चौंक के रह जाई थी। न जानी वह काव इनके ताय कई दिहे यहाँ बूढ़ा टूढ़ा के, जौने बड़की जिज्जी का देखब नाई पसंद करत रही बूढ़ा, ओनही के अब गुलामी करत यहाँ। दिन भर चला लड़िका आए, उ तो खेलावे आज यही 18-20 साल के बाद भव आटे हमरे घर मा एक लड़िका आए बा, तो ओकरे लिए तो चला कौनो बात ना, खेलावे कुदावे। लेकिन जब बड़की जिज्जी के गुलामी करत ही ना, तो हमें ई देख लागत है कि या तो हम जरि बरि जाई या इनका कुछ कहि दी। मतलब जरि के हम कोइली होइन जाती, जितने गोरी है उतने हमें लागत करिया हो जाब इनके सास पतोह के दुलार देख देख के। अरे दुनिया में कहत फिरत ही कि दुई जनी बिटिया हो आए हैं। एक ठी हमरे यह बड़की पतोह रही जौन घर के चिरागी दिहिस जाना, कुलदीपक पैदा कई दिहिस, नहीं तो हमरे घर में कोई दिया जलावे वाला नाई रहा हमरे सबके। और इनके सबके कुछ नाई। उ है कि एक ठो लड़िका पैदा कर दे। भला बड़की दखिना ललका जिज्जी बतावा कि अपने हाथ में बिटिया बेटवा होत है। अब के कहा बूढ़ा का, बूढ़ा के अकिल गए है चरे। हाँ, नहीं तो अब दुनियन का अपधुआ लगावत ही, तैसा तनहन बिटिया पैदा के है, तनहन ई के, तनहन का कह दी। अबे पढ़े लिखे होती तो समझाई देइत इनका कि लड़की नाय लड़का लड़की के होत है, आदमी की वजह से लड़का लड़की बनत है। लेकिन अब पढ़े लिखे हुए, साइंस जानत हुए तब बताई ना, कुछ न जाने न समझे बुढ़िया, अपना बड़ी ज्ञानी समझत है। तोहे बताई देत ही, देखू ई जौन मिठान यहाँ बड़की जिज्जी से ज्यादा दिन ना चले। मिठाई में केरवा परे जरूर, जब कब्बो बड़की जिज्जी के बूढ़ा से नाई पटी तो अब नाई पटे वाली है। हमका तो बहुत मजा आए जौने दिन झगड़ा होए, हम तो जौने दिन इनके दुई जनी के बाझे वही दिन हम जान ला मोट के पोआई के खाब। ज्यादा दिन नाय न बहिनी, इंतजार करा, इंतजार के फल मीठा होत है। जब तक लड़िकवा तनी नान है ना, तब तक बड़की जिज्जी इनका आछो छीछो करत यहाँ, वही इनका करती हैं। जहाँ लड़िकवा तनी अपने गोड़े चले फिरे लाग, तहाँ बड़की जिज्जी धय झटकिहैं बूढ़ा का। और नाय तो देख लियो, कुछ ना तो नंदियो के जाती हो जाए, लेनिन देनी में हो जाए। हम तोहे सही बतावत ही, जय बार बूढ़ा हाथ उठाए होइहैं नंदियो का कुछ देका, तय दाँव बड़की जिज्जी विरोध किहे हैं, जानियो। कुछ अललात यहाँ, दुलहिन दुलहिन करत यहाँ, चली देखी सुनी का कहत यहाँ। ए दखिना, तू तनिक जा चहिया बनाए ले, और हम जाई पूछी बूढ़ा से का चिल्लात ही। चुप रह, चुप रह। ए पतोहिया, पतोहिया, कहाँ है रे? वही घर में घुसरी रहत है। भैया हमार भुखान है, तका ना देखात है। जब देखा जब हरे घरे में हली रही है, ना जानी ये का करत रहत ही। हमरे तो कुछ समझ में ना आए होता है। एक दूध लेके आओ। 20 साल बाद इतना दिन के खुशी के दिन आवा है, इनके ब्याहे का 20 साल पूर होत होत तब भगवान हमें एक ठो नाती देहे। अब वहू बिना खाए पिए का ना सोचती हो के, दिन भर घरे में घुसरी रही है, न जानी का सजावत संवारत रहत ही। अब जनी छटका हमरे मझिलका, उनके दुई जनी के तो एक एक ठो बिटिया भय, बेटवा के भबे ना भय, तब वो दुई जनी जलन के मारा मरी जाए रही यहाँ। बिटिया चली आ, नहीं तो हमसे बुरा कोई ना होए। का हो अम्मा, काहे का बोलाए हो? तुहे ना बोलावत ही, लड़कवा के महतारी का बोलावत ही, जेकर बेटउआ भा है। तोरे सबका का करे बोलउए? तू सब तैसे जरी मरी जाती है हमरे नाती का देख के। अतरा दिन बाद हमरे पथरे दूब जामी। हाँ, ये दूनो जनी जरी मरी जाती है। तोका के आवाज देत रहा? तोका सबका ना आवाज देत रहा, आवाज देत रहा अपने पतोहू का, बड़कई का, जेकरे बेटउआ भय बा। अपना तो दूनो जनी एक एक ठो बिटिया बियानी है, एक ठो हमरे कुल के दीपक चिरागी दिस, ओका देखे जरी जात यहाँ। काम करब बंद कई देहे बाटी दूनो जनी, ओका हिस्सा काम में बांट दे। ई ना है कि ओका टाइम दई दे, फुर्सत से उ टहल कई ले, अब अपन लड़का बच्चा देख ले। या बिटियन का पालत यहाँ सांडनी। ए अम्मा, हम मरियो ना जात ही तोकार आवाज सुने बिना कि तू बलावा, हम दौरी रही। हम जानी कौनो कामे का बलावत है, हमें नाई पता रहा उनका बेटवा पकड़े का बलावत है। जो हमरे भगवान बिटिया दे हैं, तो हम अपन बिटिया खिलाए के खुश हो जाब, हमें तोहरे बेटवा के जरूरत ही नाई ना, समझियो? अब फालतू बकवास ना करा कर। दे वही है, जवन पेटवा में आए, वह तो मनई पैदा करे, का बिटिया, का बेटवा। हम ना ओके भेदभाव मानित। जेकरे बेटउआ है, ओके बेटउआ गया करिहे, जेकरे बिटिया है, ओके बिटिया पार करिहे। हमें ना चाही कोई के बेटवा, अपन बलावा अपने सगी पतवाह का। हम सब तो तोहार दुश्मन होई गएन, जौन बेटवा ना आए भा, पथरे दूब जामी घर मा चिरागी दिया। अरे हम सब कुछ कहत ही, ठीक है भगवान उनके देहे, खुश या तू, तोका कम से कम एक ठो नाती तो मिला तीन बेटवा मा। कौनो जरूरी ना रहा कि सबके बेटउआ हो, भगवान सबका ना देते हैं, केहू का कुछ देते हैं, केहू का कुछ देते हैं। पाँचों अंगुरी बराबर नाई है, लेकिन इतना घमंड नाई करे के चाही कि कोई एक के चक्कर में कोई एक का रौंद के धई दिए। तोहरे सास पतोह के जवन घमंड चढ़ा है कि पूछा ना। अच्छा चली जा यहाँ से, आँखी के आगे से डोल जा, हम तोहे ना देखा चाही। दुई का दुई नौ जनी बिटिया बियानी, ई ना एक एक बेटवा दइने तो तीन बेटउआ में तीन बेटउआ तो है। पटीदारी भरे में एक लाठी यह है हमार है, हमरे तीन तीन बेटवा रहे साँड़ सब, जेका चाहत रहन वाका रौंदवाई के धई देत रहन। आ इनके बिटिया पैदा कई के बैठी यहाँ, एक अच्छे भाई उम्र निकल गए बा। अरे कोशिश करा, एकाध बेटवा हो जा, लाठी के चलाए हमरे। ए अम्मा, अब लाठी चलावे के जमाना नाय ना, अब पढ़ी लिख के काबिल वाले का जमाना है। का बिटिया का बेटवा, पढ़ी लिख के कमाए धमाए का जमाना है। उ जमाना उड़ी गा जब लाठी चलाए के दूसरे क हिस्सा कब्जियावा जात रहा। अब रुपया कमाए के जमीन जायदाद बनाई जात है, ठीक। हम तो जात ही, लेकिन बुढ़ंचा हो अपन अकिल ठीक कैला, केहू एक ठो बेटवा के पीछे पूरे परिवार का बलि ना चढ़ाई दा, कबो हमरे सभे कामे अउबे। हम कहत ही यहाँ से डोली जा, हमरे आँखी के आगे सटी जा। हम तोहे दूनो जनी का ना देखा चाहित, का घूंघटा हो भाई, का तू दूनो जनी जा, अपन अपन बिटिया पाला, हम नाई मना के ही। खवावा पियावा, खा पिया, रहा खुश। का हुआ सासू अम्मा, का होइगा? कुछ ना, भैया इतनी देर से रोवत है, तुका बुलावत है, दूध लेके आवा, दूध लेके आवा, तो मुँह लेके चली आए। हैं? 20 साल बाद हमरे नाती भा है तो भूखा पियासा रहे, तुहे जान नाई पड़ता? तुका के कहे बा घर का टहल करे का? ना, ना, वे काहे काम करिहैं? उनके हिस्सा काम बूढ़ा करिहैं। वे लल्ला के मम्मी यही, वे लल्ला के आजी। जब लल्ला के आजी ई चाहत ही कि लल्ला के मम्मी लल्ला के लिए बैठे रहें, तो लल्ला के आजी करे उनके बदली टहल। आई गई, आई गई, एक जनी कमी रही, एक जनी और आई गई। इनका दू जनी देखे हमार आँखिन फूटत है, बिटिया बियाह के बैठी यहाँ। एक ठो बेटवा नाई पैदा कर पावत गई, और कोई एक ठो बेटवा पैदा के बा तो ओका देखे जरी मरी जात ही। मार हमरे बड़की पतोह खिल्ले, टहल पर टहल, टहल पर टहल के हैं यहाँ। इनका दू जनी देखे सही में आँख फूटत है। ए सासू अम्मा, अगर तोहार आँख फूटत है ना हमरे सबका देखे, तो सही में फुआरिला। केहू बेटिया बेटवा गढ़ के नाई पेटवा में डारत, जौन पेटवा में आ जात है, वह दुनिया पैदा करत है। तो ई कौनो तोहार बात ही ना आटे कि वे बेटवा पैदा के हैं, उनका अलग आदर सत्कार रहा, हमार सबका अलग। हम सब कौनो काम वाली ना ही आए ही कि वे बेटवा पैदा कर दिए, वो काम ना करिए, हम सब कुली टहल कर डारी। तो एक काम करा, बेटवा पकड़ावा बड़की जिज्जी का और चला साथे बराबर लागा। काहे से हमरे सबके जब बिटिया भय रही, त कौ टहल या तरा ना आए और उल्टा चटनी रोटी खवावत रहू कि काहे के बिटिया पैदा के। आखिर अपने मर्जी से पैदा के रहने। इतना भेदभाव करत या, इतना भेदभाव कि रामे मालिक है। काल का बुढ़ापे में के कवन बेटवा पतोह काम आवे, ई नाय सोचत या। ई सोचत या बस एक ठो नाती होइगा, तोहार बुढ़ापा सपरिया। हाँ, तो सपरिया हमार बुढ़ापा। केहू ना रहत है, तो कैसे होत है? बेटउआ है तो पतोहिया है तो नतीवा, हमार नउआ तो चले। और तोहरे दुइ जनी के वजह से हमार नाव चले। बड़कनों के वजह से हमार नाव चलत है, कुल खानदान हमार रोशन होइगा। हमरे मरे के बादो लोग नाव लइहें, फलानी के नाती रहा, फलाने के नाती हैं। और तोहरे दुइ जनी का बिटियन के बियाह देबू चली जइहें, नाव बुझाई जाए। कसम से कहत ही बूढ़ा कि अगर बुढ़ापे मा हमरे दुआरे आयु कि हमार चला सेवा बर्दाश्त करा, हम तो सीधे जवाब देब। काहे से हमार सबके नाव पहिले न बुझाना है, तो जान ला बुझाना है। जे नाव तोहार जगाए हुए ना, वही का बुलायु आपन सेवा बर्दाश्त करे खातिर। हेलो, हाँ ननद रानी, प्रणाम करीत है। ले आपन भतीजा देखा, कब्बे से फोन पर फोन इनके बुआ करत यहाँ कि हमें भतीजा देखाए दा, भतीजा देखाए दा। बच्ची यही फोन के हैं। हाँ, ला तनी के बतुआई। ऐसे हैंड फ्री करा, हम भैया पकड़े ही दोनों हाथे, नहीं कूद जइहें, रोवत रहे बहुत। हेलो, ए बच्ची, तू तो कजरवा लगाए के गई, तब से अउबे न भऊ, बरहिया उठाने आई, कब अउबू? ए अम्मा, अब अपना से ना अउबे, अब अनवैया पठउबू तो अउबे, हमरे भतीज भा है इतना दिन बाद, ऐसे ना अउबे। अब जस बुलाए लेत रहू, चली आवत रहे न अपना से टाटा पर बैठ के। अरे नाय नाय ननद रानी, जइहें तोहार भैया, ऐसा नाय है कि ना जइहें। अउबे न करबे, नियागौ लेब नियाग, बिना नियाग के हम ना अब के कुछ करबे। हमरे भगवान इतना दिन बाद भतीज दे हैं, भगवान करे उनका जियाए दे, लंबी उमर ही दे। अरे बिटिया, कैसे उछल बात ही करत यह, नियाग न दियबे, तुहे का लागत है? जवन कहा तवन बनवाए देई, और नाई तो अपने मन से देब तो औरे भारी भरकम देबे। नाय नाय बच्ची, दीन जाए, जान अटे बटे दीन जाए। अब जनती नहीं है, सोना 1 लाख पा होत है, तो सोना का तो कुछ दे ना पाइबे, चांदी वांदी के ले लू कौनो काठी पायल सायल पातर छीतर, जस कमाई और खर्चा है वही हिसाब से तो पउबू। का भौजी, चांदी के देख कहत हैं, हम चांदी के लेबे ना करबे, समझू? चांदी के तो तू हमसे ले ले, हम लेब तो लेब सोने के, और वह झुमका लेबे या हार लेबे मोट के, हल्का वह न लेबे। नहीं तो कंगन तो अम्मा बनवाए के हमका दइन दिए रही, हरवे उहे ना रह गया है, तीन तल्ला वाला झुमका दइने या एक ठू हार दइने, ये हमारा लेबे भौजी ना, जौने अपने पतोहू का बनवावे के ना पड़े, वह वाला दे दी उठाए के। ए बहिनी, तू तो बड़ी चतुर निकरू, यहर वहर से जौन न्याग पउबू का अपने पतोहू का चढ़ावे में देबू, इतना भारी भरकम हमरे हइये ना, हम का दियबे? ए बड़का, ई का बकवास करत है? जौन हमार बिटिया मांगत है, सीधे देती हूँ काहे ना? अब मजा आए बुढ़ंचा, अब मजा आए। अब सुना बड़की जिज्जी कतनी शरीफ यहाँ, एक ठो बेटउआ खा। ए अम्मा, कुछ तुहे जनात है कि ना? घर फुकैन पर लागी है एकदम से। ई बतावा, केहू हारौ दिया था काजर का लगवाई? ए? मनी थी गाना वाना में कंगन वंगन गावा गा, लेकिन दई कोई नाहीं पउता। एक ठो अंगूठी या मंगलसूत्र दुनिया दिया था। ये देखत यहाँ महंगाई, सोना 1 लाख पार हुआ है, 98 के पार चलता, बनत बनावत गढ़ाई मिलाई के 1 लाख पार बैठे। के दे पाए? तुहू जौन है तनी पगलान जात यहाँ। तू दे पाबू तो दे पाबू, ना दे पाबू हम दियबे। और देख तो हमरे बिटिया का सोनेन के चीज परे, चाहे जवन कैला, समझू? चांदी से तो हम अपने बिटिया का दिए न दियब कत्तई। हाँ, नहीं तो हमार बिटिया एक थी और जनम पार में ओकरे भतीज भा है, चलिया चांदी दिए, इनका बड़ा सरियारिक लगावत रहने। अब ये सबसे ज्यादा खदगोबरी निकरी। बहुत सही दखिनाही सुनत है, अब बूढ़ा के मुँह बने। ए अम्मा, चाहे तू आपन दे, चाहे हम सब देई आपन, बात तो वह है, जाए तो घरे के धना, हैं? ई कौनो बात याटे कि हम अपने बिटिया का ई देते हैं, अपने बिटिया का ऊ देते ही? बिटियो का एक लिमिट में दीन जात, बियाहे गौने में जौन दे दिहु, तौन दे दिहु। अब एकर मतलब ना घर लुटा देबू, हार कौनो छोट चीज ना है, जौन हार दे का तैयार बैठी है। हैं, नहीं तो हम कुछ ना दिए देबे। जा दे तुम्हें जौन देख। हार हबियल ना जाए। हमरे सबके मर्दे कमाई ले लेके दबाई के बैठी हैं, वहाँ के अपने बिटिया के छाजे जात ही। अम्मा, ई सब ना हुए, चाहे बरही हुए, चाहे ना हुए, चाहे मूड़न हुए, चाहे ना हुए, हम हार तो ना दिए दिए, चाहे हमें लड़का लेके नैहर जाए के पड़े, चाहे हमका मारे पड़े, वह मारे तोहार बेटवा, हम ना डरानी है, लेकिन हार ना दिए दिए। अब मजा आवा दखिनाही। चल ठीक है, अब तो इतना है, आवे दे नंदियो का, तब पता चले। ओहे तो बूढ़ा टूढ़ा अपना बहुत समझदार लगाए रही ना, बहुत उनका आगे के रही बेटवा वाली का देखी थी। इतनी जनी के बीचे में हमार बच्ची अलगे खुश से देखात यहाँ। अब पतोह कुछ दे ले के नाम पर मरी जात रही। ये है, सारा मनई इकट्ठा होइ जाए, एक ठो नंद ना आवे तो वह बेकार है। लेकिन इन्हन पतोहन का के कहे कि नंदी का देहे लेहे घटत ना। ए, गावा दखिनहा भौजी, तू तो बड़ा चटक चटक गावत हो। ना, हम ना गाई, हम ना गावे का, जे खुश होए बहु तू गावे। ललका भौजी, तू हिन गावा। हे बच्ची, तू चुपचाप बैठा, गाय पावा गावा या ना गाय पावा ना गावा। हम ना गाउबे, अब हमरे घर के माहौल ना जानत यह, केहू ज्यादा खुश है, कोई कम खुश है। हमरे घर में बड़ा अनिरीत है। ए बिटिया, वही सब जरी मरी जात यहाँ चटकीला, तो उनके सबसे ना बोला। का होइगा दुलहिन लोग, काहे रिसियान यहाँ? टहली बूत ज्यादा पर गे का? लड़का के मुड़ने छेदने त परबै करा था बरही में। बनावत खवावत थक गए हुए दुलहिनी। कौनो बात ही नाई ना। भगवान तोहरे घरे एक दिन बड़े मुश्किल से लाया हाँ। खुशी मनावा, और का? ऊ मैटर ना आया है, जानी ऊ छोटका, मैटर ई है कि अब बड़का के बेटवा भवा, इनके दू जनी के बिटिया बिटिया है, त बड़का का तनी के खाए पिए के हम ध्यान देई, बड़का के बेटवा के ध्यान देई थी। अब तीन बेटउआ में एक्के नतीवा भा, त ओके ख्याल न राखे के परे, मतरिया के खवावे पियावे का। अब ये दूनो जनी सोचत ही कुल टहली बूत बड़का करें, ये दू जनी ना करें, त वहे पर डांट देहन, वह यार सियानी है। अरे आजकल का बिटिया का बेटवा, सब बराबर हैं, सब बराबर हैं, लेकिन का कहा जाए। नाय काकी, हमरे बूढ़ा के लिए केवल बेटवे गया करता है और केहू ना। अरे भौजी लोग चुप रहा, कौनो बात नाय ना। अब एक ठो है गा है, जैसे जेठानी का वैसे आपन। चलते हम गाई थे, न्याय चार तैयार रखा। पुरवाए तो ले जाबू। रुका दीदी, हम गाई थे। अंगने में ठाढ़े हमरे पियवा त गोदिया ललन लीहे हो धान। ओ सखिया, हम हो निरखी सुख पाई ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। ए दखिनहा, पुरवाए ना, बस। अरे ललका जीजी, के पुरवावत है? ज्यादा बोली है तो उठ के चली जा। ए बिट्टी, आओ तू यारी हमरे लगे बैठ जा, अम्मा वारी बैठ जा, तब पुरवाए में साथे आवाज निकले। अंगने में ठाढ़े हमरे पियवा त गोदिया ललन लीहे हो सखिया, हम हो निरखी सुख पाई ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। बहरे से आवई हमरी सासु ता हमही से पूछई हो बहुअरी कवना कवना फल खायु ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। बहरे से आवई मोरी सासु ता हमही से पूछई हो बहुअरी कवना कवना फल खायु ललन बड़ा सुंदर हो। अमवा मैं खायो घावदिया तई मिली झा पस भरई चटकिलिया जवन जवन गाना गावत है, जौने में देवराने जेठानी है। वह तो ललका जीजी जीव कहत उठ के चली जाई, जैसे छाती फाटत है। ओ सखिया भूखल बभना खवायो ललन बड़ा सुंदर हो। बहरे से आवई मोरी ननदिया, त हमहीं से पूछई हो भौजी कवन का, हो भौजी कवन छायला मन लायु ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। यह कड़िया के इंतजार रही हमका। ओ भौजी कवना छायल मन लायु ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। अब तोहरा सब एका जवाब ना द्या, हमहीं देहे देइत है। सब तरह लेउआ टेरिया सपना एक देखेउ हो ननदी, सपने मा देखेउ ननदोइया ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। देखत जाता हमरे भौजी के, हमहिन के लपेटी दी अपने नंदिये नंदोयवा का। चला लावा नियक निकारा, बहुत गाना बजाना होइगा। ए बिट्टी, एक ठो पायल बनवाए ही, मोट है तनी के ओका तू लइ ले, आ जौन तनी पातर है चटकीला बच्ची लइ ले, काकी के बिटिया ही। कहो अम्मा, तू तो कहत रहू हम तुहे हार बनवाए के देब, झुमका बनवाए के देब। ई भौजी का कहत यहाँ? हमें हार झुमका खातिर रहबो, हमरे वही पठौते ना रहे कि तोरे दलिद्र घरे कुछ मिले मिलाओ खाइए ना, का करे जात यहाँ? अरे काहे परेशान होत है, बनवाए धरे जौन भौजी दियत हुआ लइ ला, और हम दियत है। ई का कहत या अम्मा? हार झुमका देत या तू? हैं? हमरे सबका बेची देबे बाटू, तोका शुरुए में मना करे बरही ना कियो। लेकिन तू नाय मानत या। यस बेर घर ना लुटाए जाए। चाहे बरही होए, चाहे ना, हम खुदे जाइत है, बायकाट करीत है बरही। वहाँ आए हमरे सबके मर्दवन के कमैया, मोड़ी मोड़ी धरे यहाँ बूढ़ा, अपन चाहे हार गढ़ावा, चाहे झुमका, चाहे जौन दिया बिटियन का। हमहू जात है यहाँ से। आज के बाद हम ये कौनो प्रोग्राम में हिस्सा ना लियब। इनके दे बिटिया का लुटावे। हम तो सोच के हैरान है, हमरे सबका पायल टूट गया तो नैहरे बनवाई थे। हियाँ बियाह के 5 साल बाद हार दिया थी यहाँ बिटिया का। केहू के भतारे कमाई ना देते, अपने पेंशन के पैसा से दिया तही। हमार पेंशन यहाँ आवत है 24,000 महीना के, बटोरे धरे ही अपने बिटियन का दिया तही। कोई छाती काहे फाटे? रहे दे अम्मा, जब भौजी लोगन का नाय परसिंद है ना दिया। देबे तो अपने बिटियन का, ना परसई दिए दियब, चारिस दियब। खुश है नाती भा। जाए दे हन सुमिन का। आप सब बताइए कि का भए बियाहे बिटियन का नियग ना दीन जात है, और जेकरे जस समर्थ हो सब देत है। हम बटोरे रुपया धरन बनवाए देन अपने बिटिया खातिर हार, तो कौनो गलत केन? वीडियो कैसा लगा लाइक कमेंट करिए।